बहुत जल्दी जल्दी लगा लेते हैं अपन से। और जैसे मशीन भाई। अब जान ला अपन से पक्का बाटे नौकरी, एकदम पक्का 100% पूरा। और का राजा। हेलो। हाँ, दीनदयाल। हाँ भैया। दीनदयाल बोलता? हाँ भैया, मैं बोलता हूँ। अच्छा, DKLP में फार्म डाला का? नाहीं भैया, हमें तो नाहीं डारे, सरकारी मास्टरी में डारे, कुल रद्द होइ गए। हाँ। कौनो आइब का? हाँ, एमे आई बाटे, थाने धान लगवाई वाला आई है। तब काउ करे के परे? एमे काउ करे के परे? आधार कार्ड, पैन कार्ड, खाता नंबर, ये सब लागे। और चांदा ब्लॉक पे 10 बजे चला आया कल। चला भैया, ठीक बा, कल आउब ना 10 बजे ना। चला, कल आई जाब। हाँ, आधार कार्ड, पैन कार्ड और पासबुक सब ले आया, चार फोटो ले आया। ठीक बा, ठीक बा। पढ़ाई बेकार बाटे। इतना दिन से पढ़त ही, हमका लागत पढ़त पढ़त बुढ़ाई आई जाए, नौकरी न मिल पाए। नौकरी के पीछे हमका लागत बुढ़ाई आई जाए, बियाह न होए। हेलो। हाँ भाई। अरे, रामू से बात कराओ, रामू से। अरे राजू, रामू ही बोलता ही। अच्छा, रामू बोलता है? हाँ, बतावा। DKLP में वैकेंसी में फार्म भर रहा का? ई कौन राजू वैकेंसी आई? एमे तो नाहीं भर रहे। नहीं तो भरे रहा तभी तो आई बराऊ। अरे, हम एमे नाहीं भर रहे, यूपी पुलिस में भर रहे हैं, पेपरो दे रहे हैं, वो लीक होइ गया, पेपर सेपर रद्द होइ गए, और एमे तो नाहीं भर रहे हैं। अब आई तो भाई, तोरे नाम से। अच्छा, आज बाटे? हाँ। चला ठीक बाटे, आज तो का करे के परे? कुछ करे के ना परे, आधार कार्ड, पैन कार्ड, खाता नंबर और वो चार फोटो लागे। हाँ। बिहान 10 बजे ब्लॉक के पास जाए चांदा। ब्लॉक पे आवे के परे? हाँ, वहीं तो, वहीं सब भरवाई भरा जात, वहीं सब आई हैं। चला ठीक बाटे, कौनो चीज नाहीं मिलत बाटे तो ये आई बाटे, तो ये चला ठीक बाटे। तो एने को लेके आई यहाँ चांदा में? हाँ, हाँ। 10 बजे? 10 बजे आ गया, 10 बजे। ठीक सर, आ जाब, आ जाब। ठीक बा। हाँ, ओके। अरे 10 बज गई बस, 10 बजे चली ब्लॉके पे। का हो तो सही? का हो? कहाँ जाता? अरे यार, जात ही मामा की। मामा की? हाँ। का ले यार वो? अरे यार, बताई नहीं है वो। फार्म भरे रहे ना। कितना फार्म भर रहा हो? अरे यार, का जनी कहता, का फार्म भरे रहे, वो जाई देखी होत है कि नहीं आई यार। कितना भर रहा बताउआ तो? पता ना, वो हमें बुलाया ना, 10 बजे हम चला जाते हैं। बलकीप का हो? हाँ, हाँ, बलकीप चांदा लेके। ये बताओ ता जना राजू, हम वहीं तो हम चलता ही। हाँ, तो तू चलता है। क्या कहने तू फार्म भरे रहा हो? फार्म यार, हम यूपी पुलिस में भर रहे जानता है, तो हाँ। पेपरो देनी है। पेपरो देन, लेकिन पेपरो लीक कर देन। लीक कर देन, रद्द होइगी पूरे। अच्छा। हाँ, तू कौन में भर रहा है? हम तो यार सरकारी मास्टर में भरे रहे, हमरा रद्द होइगी। इहे दसा ही बाटे यार। ई जान ला, आज 2 साल से ना रद्दई होत बाटे, कौनो नौकरी ना मिल पावत बाटे, यही होत बा। हम सोचते अगर वही में सक्सेस हो जाते ना, चलते ही वही में भर दे, तो जान वही में मिल जाते। और का? हाँ। चला देखी तो। चला देखी के जाना मिल जाए, ठीक ही रहे ना। हाँ। नमस्ते साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। आप फोन करे रहन का? हाँ, हाँ, मैं फोन करे, बैठो, बैठो, बैठो। और ले आए सब कागज वागज? हाँ, लाई यही। अच्छा साहेब, ई बतावा, DKLP के मतलब का हुआ है? ई कौन नौकरिया है? DLKP मतलब समझा, धान के लगवाई, पब्लिक भर्ती, वैकेंसी निकली हुई। ला साहेब। साहेब, ला हमरो सर्टिफिकेट आए सब। कहो, ई बतावा, के तोहका ई सब का स्कूल लेत आवा दाई दे हमें? अरे, हम कहे कुल पढ़ाई के ही, तब दिखाओ, तबे तो बढ़िया लेवल पे नौकरी मिले। बीएड के ही और बीएससी के ही और बीए के ही और हाई स्कूल और इंटर, पूरा लाए है, पूरा कागज। चला ठीक बा, काम करा, ई सब धरा, एक आधार कार्ड और फोटो दे बस, ई सब ना लागे। अरे साहेब, कौन नौकरी है जौन खाली आधार कार्ड फोटो लागत बाटे और कुल नाहीं लागत बा? अरे आधार कार्ड फोटो दा बस, कौनो दिक्कत ना, भियान से और ट्रेनिंग चालू होई, 10-15 दिन, 20 दिन जौन होई ट्रेनिंग आके देत जाए, ठीक बा? चला ठीक, ला आधार कार्ड ला। आधार कार्ड और साहेब, हमारे कुल लागे? नहीं, कुल ना लागे, तू अपन धरा कुल लेना। ला, आधार कार्ड ला। आधार कार्ड और ला फोटो। ला फोटो। ठीक बा? ठीक बा, ठीक बा। और सुना ए, कल से आवत जाए ना, ई जूता उता, पैंट वैंट खूब बढ़िया जिन पहन के आए, थोड़ा मीडियम से आवत जाए। हाँ। ठीक बा? कल ट्रेनिंग चालू होए? हाँ, कल ट्रेनिंग चालू बा। जा, अब तू सब जा। कई रोज होए ट्रेनिंग? अरे, जवन लागे, 15 दिन, 20 दिन लागे, महीनो भी लग सकत है, लेकिन महीने के अंदर ही रहत जाबा। चलो ठीक, ट्रेनिंग देबे, ओकरे बाद ज्वाइनिंग लेटर आ जाए, ओकरे बाद तो नौकरी फिक्स हो जाए। एकदम फिक्स हो जाए। चलो ठीक बाटे, कल वो 10 बजे आए फिर? हाँ, हाँ, 10 बजे आवत जाए। अच्छा, कहाँ आऊँ? यार, ऑफिस वही पाई जाए, लिए चला, चला। चलो ठीक, ठीक। ठीक बा? ठीक। चलते हैं, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कहो हो। हाँ। कहो यार, इतना नौकरी हम देखे, हाँ, हाँ। कुल में सर्टिफिकेट लागत रहन है, लेकिन इनकर जौन नौकरी ई वाला बाटे, ये पे कहत न आधार कार्ड, खाली आधार कार्ड से काम होई जाए। हाँ यार, आधार कार्ड, फोटो। और ई जौन आहे धान के लगवाए पब्लिक के नौकरी निकरा बाटे, तो हमका लागत बाटे एमे का करे के पड़े? हम्मे लागत बा ना, पब्लिक जान ला, सब धनवा नाहीं लगावते न, हमसे सिर्फ बताओ, वहीं लगावा, वहीं लगावा, ना? अच्छा, इंजीनियरिंग वाला काम हाँ, होए, हाँ, ना? हम्मे उहे तो लागत बा। हाँ, मतलब पब्लिक के मतलब बतावे के बाटे, इतना इतना दूरी पे लगावा धान, हाँ। और ऐसे सीधा लगावा, ने? हाँ, और ऐसे हाँ, कैसे कैसे लगावे के बाटे, कैसे कैसे उचारे के बा, ई सब बतावे के पड़े, ने? चला ठीक, कौनो भी नौकरी मिल जाए, लेकिन यार नौकरी मिल जाते ना, ठीक रहते ना, इतना पढ़े लिखे, जान ला व्यर्थ हो जाए, ने? का, सही है। जानते ही है, यूपी पुलिस वाला भरे रहे, इतना लंबाई रहा, हम सोचे होई जाए, लेकिन साला वो रद्द होई गए। अब कौनो, अगर एको नौकरी मिल जाए, चाहे जौन मिल जाए, हम कुल कइ लेबे। और का राजू? आओ चला देखा जाए, हाँ? हाँ, दिमाग लगाए है, बहुत सही। दुई लवंडा फंस गए, बहुत फौजी में लगातन, कहूँ के केथम डाए हैं, हम ही दिमाग लगाए दिए हैं। अब हमार ला धान लग जाए, 5 बीघा के बाटे, एक्कै दाएं लगवाए देबे। 10 दिन तो इसे आराम से दुइये मिले लगे, तब लग जाए, टेंशन ना आई है। कल से लगवावे चालू कर देबे। साहेब कहाँ गए? साहेब ना आइहन का? मोबाइल तो यहीं धरे हैं। साहेब कहाँ गए हो? आ गया? हाँ, आ गए। साहेब बुलाओ, देखा कदम गए ना, ऑफिस में देखा, अंदर ना आ गए हैं। भाग तो ना आ गए राजू। साहेब, ए साहेब, अरे यार, पेशाब करे गए हैं वहाँ। पेशाब लग गई। अरे राजू, तू सब मुताऊ माफत के नमस्ते साहेब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। एक काम करा, अब बैठब ना, चला 10:30 बजे वाला है। चला, चला, ट्रेनिंग चालू करा। हाँ, हाँ, आवा चली ने, जनता? चल। हाँ, चला, आवा चली। जाना? हाँ। अब आई जात गए, अब यही बेरन खेत बाटे, एक बेरन उखाड़ ला पहले, ठीक बा? हमसे उखाड़ा? अरे राजू, जैसे यही ट्रेनिंग देवा, पहले उखाड़े के, ठीक बा? उखाड़े जा, तब ओकरे बाद आगे काम बतावत हई हम। मतलब पहले उखाड़े हमसे, हाँ? बेरन उखाड़े रहबा, उखाड़ उखाड़ झाड़ के धरे रहबा, ओकर ट्रेनिंग होए भाई। चला ठीक, बताओ कैसे कैसे करे के काम? ठीक, बेरन उखाड़ा, बेरन उखाड़ा पहले। कैसे उचारी है? अरे राजू, इसे पकड़ पकड़ उखाड़ उखाड़ धरा और कैसे उखाड़ जाए? देखा, उखाड़े जाए तो देखा, एक दाईं बताई देत ही, दोबारा बार बार पूछे जिन। देखा, आराम आराम से ऐसे। हाँ, हाँ। ठीक है, ऐसे एक एक की, ठीक बा? ऐसे ऐसे उखाड़ के, ऐसे ऐसे झाड़ के, ऐसे धरे जाए। जब इतना होइ जाए, गठिया देवे के बस, ठीक बा? चला ठीक, उचार दे, देखी उचार लेई थी। समझ गया ना? उचार भाई तो। उचार, उचार। ए मिस्टर, तुम इन छोटे छोटे बच्चों में तुम क्यों बैठे हो? मैडम जी, हमहूँ पढ़े। जितने फास्ट उचार रहा, जितने फास्ट काम करबा, उतना ही जल्दी जान ला ट्रेनिंग, तू सब सफल रहबा। ई टूट जात बा। ये तो टूट जात बाटे, कैसे उचारी? अरे, रच के नीचे हथवा लगाए उखाड़ा ना। नीचे? तुहूँ जवन काम दे रही है, बेरन उचारे वाला। अरे, अबे एक दाईं कठिनाई पड़े, ओकरे बाद फिर आराम ही रहे। चला ठीक बा, नौकरी हमका चाही, चाहे जौन करावा। ऐसे सफाई कर्मी निकली रही, तो ओकर नालम हलाई दीने, सब के गन्हात रहा। आज देखत हा, सब एकदम बाइक पे बाइक टहरत हैं, एकदम राजा बन टहरत हैं। एक दाईं मेहनत लागे बस। हाँ, बस, बस, ऐसे उखाड़ा है आराम आराम से, ऐसे अब टूटत नहीं है। बहुत सही है। मोहना पे मार देता है राजू, आराम आराम झारा। अरे झारा ना, एकदम लोदा भरा है, लोदा। हाँ, ठीक, ठीक, उखाड़, उखाड़, रखा, रखा, उखाड़ धरा। थोड़ा बहुत जानी ना, हमरे दादा पहले ना ऐसे उचार उचार लगावत रहे ना, वो जानी थोड़ा थोड़ा। तब ठीक, ठीक बा, उखाड़े रहा, उखाड़े रहा। हमारे जौन बूढ़ी माई रहे ना, ऐसे घसर घसर दोनों हथवा कानी से उचार लेते हैं। ये और जानता, 10 मिनट में ना इतना उचार ले, इतना। वही हमहू देखे रहे, थोड़ा थोड़ा नॉलेज बा। हाँ, हाँ। जानता है, तू उचारे रहा, उचार रहा। हमहू यार। अरे जौन तो पगली बुढ़िया रही ना, वैसे उचार रही ना, तगड़ी तगड़ी। हाँ। बड़ी तगड़ी उचारत रही राजू। तब वैसे उचारा तू। और बेरनिये होइ जाए और घसिए घसिए ओहिम रह जाए, बेरनिये निकाल नहीं। अच्छा, हाँ, पहले पुरानिया लेकिन कानी किस काम करता रहे ना, बहुत एकदम बेहतरीन से काम करता रहे ना। लेकिन अब उसे पढ़ लिख के ना, तब वो कौनो चीज सही से ना कर पावत है। वही तो राजू। अब देख, कजान अगर बढ़िया से काम करबा ना, जल्दी ट्रेनिंग खत्म हो जाए, ओकरे बाद ज्वाइनिंग लेटर आ जाए, जौन पैसे कमाए शुरू हो जाए। और अब का? इतना सोच जान फालतू जाए, अब ट्रेनिंग देबे ना, कोनो पैसे मिले ना, तब ज्वाइनिंग लेटर आ जाए, तब चालू होए, तब पैसे मिले। जल्दी जल्दी चला, भर भर ऐसे ऐसे उचार ले। इसे उखड़ के होए थोड़ बहुत ने। हाँ, हाँ। ये थोड़ बहुत उखड़ के चला, ओका और ट्रेनिंग अगो बताई का कम। हाँ साहब, भैया, देखो, मालिक उचार दे ही। हाँ। अब आगे बताओ, आगे का करे के कैसे? चला रुका भाई, आगे बतावत है, पहले उखाड़ ला। ए, उखाड़ ले, अब आगे बताओ का कही जाए। अरे तो उखाड़ ला, उखाड़ ला, चला। बस वही के। चली? चला आवा। बस, बस, रुका, रुका। यही चप्पल निकाल दे, चप्पल निकाल दे अभी। चप्पल निकाल करे? ए, चप्पल ना निकाल बा। तो सब तो मोड़ ले। हाँ, तो सब मोड़ आवे, मोड़, मोड़ एक नहीं। बस आवा। बेरन ले आ गया ना? रुका, रुका, एक दाएं बताई देते ही, हिंद। एक दाएं बताई देते ही, तब वैसे लगावत जाए, ठीक बा? देखा, पानी अबे आवत बाटे, थोड़ थोड़ अबे कहते भी पनिया आवत बा, ठीक बा? ऐसे झोरे लगूगा? अरे राजू, पनिया आवत बा, धीरे धीरे आवत बा। देखा, ला, ऐसे ऐसे चौकाई बा, ठीक बा? चौकाई बा? बस, बस, चौकाई बा, और कुछ करे के नहीं, सेंटर में रहा है बस। जानता हूँ, हमारे ओर ऐसे छीटत है, पूरा ही छीट देत है। नहीं, नहीं, छीटे नहीं भैया, हमार नुकसान नहीं करा। यानी जानता, जैसे एक एस करे के बा, का ट्रेनिंग दे के बा, यानी कि एकर वीडियो बन जाए ना, तबई का ना देखिए, तबई तो ओकर सब पास करी हैं। अच्छा, अच्छा, तभी मने इस काम कराऊबा। हाँ, तो और को तबई कराऊबा ऐसे, तू पहले कह लेबा, तब जानत रहबा, तब 10 मनई, 20 मनई कराऊबा वैसे। चला भैया, चला। जैसे आज हम देखता कॉपी किताब लेके करावत ना ही। हाँ, हाँ। हाँ, तब ऐसे ऐसे किया, ठीक बा? चला ठीक, नौकरी हमको पावे के बा। हाँ, तब साहेब तू बन जाबा। ठीक, चला लगा भाई। ये कितना दूर पे था ना? उतनी दूर ना यार, एक बीता नाप ले, एक बीता पे। ओका उखाड़ा, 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 उखाड़ा। साहेब, 1 फुट पे ना चाहिए। नहीं, 1 फुट ना चाहिए, एक आधा, बीता। अच्छा, आधा मीटर लगाइए, आधा मीटर। अरे राजू, जितनी कही उतनी सुने, नहीं तो इसे तू मनाई लेके हुए, तू पकाए ले। एक एक बीता लगाओ बस, नापे रहा बस। एक बीते में? हाँ, बहुत। ऐसे, ऐसे, ऐसे एक बीते? हाँ, हाँ, ऐसे, ऐसे बस। एक एक बीते हैं। एकदम सही भैया। ए भाई, ए, सुनो दोनों जने। हाँ साहेब। हाँ साहेब। अगर ऐसे करबा, 10-15 दिन में जौन ट्रेनिंग सोचत है पास हो जा तू सब, इस करबा तो कम से 1 महीने का 2 महीने लग सकत है। ऐसे न अपन हिसाब से करा, 10 दिन में काम हो जाए, 10 दिन में ओकरे बाद पास हो जाए तू सब। अरे साहब, अब कहूँ कहे ना, ये ट्रेनिंग देत है, तब एकदम समय लागे ना। ओको बता रहा है, इसी से कौन गलत रहा है, करे, तुम बता दो, करे, हम कहते एक बीता एस, एक बीता एस। वही नाप नाप लगावत ही हमसे। चोखे जा, अलग अलग चोखे जा, जितना जल्दी यानी कि पाँचों दिन में फुर्सत हो सकता है। हम तो कहते निशान लगा देता ना, एक ऐसे एक एक हाँ, ना, दे दे रही, हम ऐसे दे दो। ए, तेरी की निशान है ना, एक अंदाज बने गया था, बस उसे लगाए जाए। अंदाज तो कम ज्यादा हो जाए चले। अरे रचना 1 इंची, 2 इंची, हर बार हो जाए चले। चल, लगाओ, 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 लगाओ। चला। ये सफाई कर्मी को नाहीं भरान ना। हाँ। ट्रेनिंग जिस करावत हैं। कहो यार, हाँ? अब पानी भरी उठा, केचुआ सारे उधर ही। वाह, देखा, देखा। वाह, अरे वाह। यार, डर लागत ही केचुआ। अरे राजू, तू सब कथा के डरात हा? ये साहब जो नहीं केचुआ बाटे ने, डर लागत बहुत। बे तेरी की, एक मारा हम कहे भाई छूरे में लगवाई दी, पानी खुलवाई दी ना, पानी बुरा बाटे। ठीक बा? हाँ। क्या देखा यार? हम तो ये पानी ना लगाई पाऊ। बे तू सब ऐसे भगबा, कमन तू सब ट्रेनिंग देबा? यही नाते कहे दुनिया भर के फार्म भरे खमा फेल हो जात है। अरे अब का करी सर, वो गुदगुदी ले आवे ले आत ना। गुदगुदी अच्छा, आओ, आओ भैया, आओ, आओ लगाइए, आओ, आओ कैसे लगाओ? लगावा, लगावा। अब तो नौकरी मैटर बात हुई की। आओ। लगा ले जल्दी से, बस आवा जाना। तीन दिन भर तो कर सकते। नौकरी की बात आए जाना, बढ़िया केरा तब नौकरी मिले। बहुत सही, यही हम चाहत रहे हैं कि लग जाए, 3 दिन होइ गए, इन्हन फिरू मिले हन, खेमटाऊ ना मांगते हैं। का जाने इन्हन के हमार धान लागत बा। बहुत सही बा, हम यही चाहत रहे हमार लग जाए, 3 दिन लाग, 5 दिन में तुम्हारा पूरा पूर हो जाए। बहुत बढ़िया लगावे, अब ये सीख गए, बहुत बढ़िया लगावे, सिर्फ हम पानी भरे रही बस। कहो यार, हाँ? आज 3 रोज होइए, हथवा बैठ के बहुत बढ़िया लागत बा। उहे तो यार। हाँ, बहुत जल्दी जल्दी लगा लेते हैं तुमसे। बहुत, जैसे मशीन भाई। जान ला, अपन सब पक्का बात है, नौकरी तो पक्का 100% पूरा। और का राजू? अब नौकरी कौनो दिक्कत बा ना है। अब कहाँ समझ ना, बहुत बढ़िया काम करता है। और जानता है, साहब कहन बहुत बढ़िया तू सही काम कर लेता है। तुको सही नौकरी मिल जाए चाहत रहा, लेकिन कान कैसे मिलबे ना की। और का लेकिन राजू? अब की लगा तो 100% मिल जाए। हाँ। लगा रहा फटाफट। कहो साहब। हाँ भैया। अबे कब तक ट्रेनिंग चली? ट्रेनिंग खत्म होए वाली, बस 1-2 दिन और चले बस। 1-2 रोज और चले ना? हाँ। ओकर बाद हमरा सब पक्का है नौकरी? एकदम पक्का बा। 10 दिन बाद तो आज ज्वाइनिंग लेटर आ जाए, तू सब, तो सब नौकरी पक्की। अच्छा, हमसे कही लेता ही नहीं? एकदम देखत आई जब से आज 10 दिन से आज 5 ही दिन है ना? हाँ, हाँ। हाँ, 5 दिन में तो एकदम फॉरवर्ड हो गया दिए। तो ओकर सब जान ला, 2 दिन और का, यानी कि 7 ही दिन में एकदम फॉरवर्ड हो गया। असल में ओमे हम लिख देबे, 1 महीने ट्रेनिंग ये लोग दिए थे। अच्छा, असल में जो है ना, हमसे इतना दिन से नौकरी फार्म भरत रही थी ना, हाँ। ट्रेनिंग दे थी ना, हाँ। एक्सपीरियंस बनी के बाटे, वो बहुत ट्रेनिंग दे। अच्छा, अच्छा, लेकिन नौकरी हमारे से लग नहीं पाओ बस खाली। ना आई तो अब हमरे वाले में एकदम लग जाए, दिक्कत नहीं आई नहीं, हम बढ़ाए के लिखी देबे ने खुद ही, तो टेंशन दिन ले जाए। चला साहब, तू बढ़ाए के लिखा दे, अब 1-2 लाख रुपये तो हम घूस दे देंगे। अरे नाही राव, घूस हमको जरूरत नाही ने, जाने? हाँ। दोनों जने घूस की जरूरत नाही, जब सिर्फ यही बे ट्रेनिंग देहे के बाद उ, और कहूँ भी लगा रहा जाए, जैसे फोन करी, चला आवत जाओ करा बस। ठीक बा? चला ठीक बाटे। हाँ। कब तक आ जाए ज्वाइनिंग लेटर? 10 दिन में बस, सिर्फ 10 दिन लागे बस। चलो ठीक, अभी 2 रोज और होए ट्रेनिंग। हाँ, 2 दिन आज कह दिए, ओकरे बाद हम लिख देबे, 1 महीने ये लोग काम किए थे, ट्रेनिंग दिए थे, यानी हाँ, हाँ, साहब, नहीं? बहुत मजबूरी बा, और इतना दिन बहुत ज्यादा मेहनत करते ही नौकरी ना मिल पावत बाटे। अगर हम लगवा देते ना, तो ही नहीं कहूँ ना। नहीं, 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 ठीक बा, हम मजबूरी समझे थे तो आ सकता है। ठीक चलो, बा? ठीक बाटे, कल आऊबा। हाँ, चला, चलो, चला जा, चला। जाना भैया। हाँ। ट्रेनिंग दे दी है, याद गई। हाँ। अब साहब कहत हन ट्रेनिंग खत्म होइ गई बाटे। हाँ। अब खाली ज्वाइनिंग लेटर आ जाए, नौकरी जान ला पक्की हो जाए। और का? और नौकरी मिल जात जान ला बहुत सही रहत है। इतना मेहनत जौन करत है अपन से ना, सफल हो जात है। और का? हाँ, बहुत नौकरी फार्म भरे, बहुत भरे, हमका लाग लेकिन एमे आशा बा, हमका लाग होइ जाए। हमहू का आशा बा यार। हाँ, चलो देखो, हो जाए ठीक है। का हो भैया, का ज्वाइनिंग लेटरवा आए? अबे तो नहीं आया यार। आज यार 10 दिन होइ गया भाई, साहब कहे रहन 10 दिन में होइ जाए, ज्वाइनिंग लेटर पहुँच जाए भाई। हाँ, आए कहे तो रहन, लेकिन अबे हमरे ना आई राजू। हाँ, नंबरवा बा उनका? हाँ, नंबरवा तो रहन जरूर है। फोन करा, देखा, पूछा तो। रुको, लगाओ तो देखी तो। हाँ यार, आज 10 दिन होइ गए। 10 रोज का, वो आज 15 रोज होइ गए। 15 रोज होइ गए? हाँ। अरे राम। हेलो। हाँ, हेलो। हाँ साहेब, कहत ही ज्वाइनिंग लेटर अभी तक आई ना है हमार साहेब की। कौन सा ज्वाइनिंग लेटर? अरे जौन ज्वाइनिंग लेटर भर रहे हैं, ट्रेनिंग जौन दे रहे हैं। अरे कहाँ पर दिए थे यार? अरे साहेब, जौन ई धान लगवाई वाला जौन वैकेंसी निकलल रहन है, वही में फॉर्मवा भर रहे हम से। अरे यार, ये तो धान वाला वैकेंसी अभी निकला ही नहीं, कहाँ तुम लोग भर दिए सब? ना निकला बा? अभी तो निकला ही नहीं है। अरे फार्म भराए और ओकरे बाद जौन लेटर आई गया, हमसे ट्रेनिंग देनी है, ओकरे बाद कहता कि अभी ना निकला बा। अरे कोई आपको चूती बना देन?